केरा ले जात है बढ़िया जनिया? अरे इतना तो देखाही चाही केरा ले जाइत है। हाय, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? हे बोल रे केरवा। ए, सोचित है। कह रहा हो छठू तू रे। अरे बपई, मोटकी जिज्जी आई गा। ये बाबू है दखिनहिया, आवती बा, कहूँ हमरे मोटकी का केरवा नजर आए ना दिए। का ले जात है बढ़िया जनिया? अरे इतना तो देखाही चाही केरा ले जाइत है। पानी कहाँ से फाट परी टोनाई दी है आज। बढ़िया जनिया, कच्चा है कि पक्का? अरे सही में आज आन्हर होइ गई, तुहने देखा था पियर पियर है, पाकल है। अरे बढ़िया जनिया, कई रंग का केरा चले लागल। कौनो कौनो केरवा पाकल रहत है और खाओ तो कच्चा। उ तो तब वह वैरायटी का केरा तू ही देखे होबू, हम तो यह जानी थे कि जौन पियर रहे उ पाकल रहत है, जौन हरियर रहे उ कच्चा। हे बढ़िया जनिया, कहा तो दुई ठो चार ठो कच्चा केरा तुर ली तोहरे में से, लिहे जाइत पकौड़ी खाए के मन कहत है। तोहरो मोटकी घत कौनो बात है का? भागो बढ़िया जनिया, कुल का कहत है? अच्छा ठीक है, तोहार मन कहत है तो चार छह ठो तूर लिहो, से ज्यादा ना तूरे, ना मोटकी हमरे जान जाई तो हम बोली। सावे करती लगावा रहा कि पाक जाल करी तो तूर तूर दियल कर फ्रेश केरा घर का, और बाजारी से लइया महंग पड़त है, दवाई वाई केमिकल वेमिकल डाल के कुल पकाए रहत है। अरे तब का बढ़िया जनिया, अरे दादा घर का पाकल केरा कहाँ मिलत है, तरसी जाए मनई खाए बिना। बाऊ नजर आए दी है भाई, में से दुई ठो की तो दई दी। देखियो बढ़िया जनिया, हम सपनवा देखे ना रहन कि जिज्जी के दुई लड़के भा है, आखिर देखो दुई ठो भए। ये तू सपना देखे रहो, एक लड़की एक लड़का हुइहैं, कहाँ उनके तो दोनों बेटवे होइ गए। का भे बढ़िया जनिया, दुई शेर का बाप बने, का करते हो बिटिया? अच्छा ठीक है, हम जाए तो दोनों लड़के बहुत रोवा करा था मोटकी, हमरे अकेला संभारी नाहीं पाई। हाँ बड़े जने जाओ, हम तुरली पकौड़िया करती हैं बड़े जने, लेकिन तो बड़की जिज्जी से ना बतायो। ठीक है, नाहीं बताइबे, लेकिन एकदम निर्बूझ ना कइ दिहो। नहीं बड़े जने, कुल मेरे दादा हमार आदत नाहीं है कि केउ कह दे हमरे में से तूर लो तो तेकर पूरा खाए कार कर डारी। हाँ तो ठीक है, तूर लो, हम जाइत है। अरे दादा बड़े जने तो नीक हाँ, कम से कम कह दीन तूर लो, बड़की जिज्जी होती तो बहनवे मरती। पपई मना कहा था कुल तूर ली, लेकिन चारे छह ठो कहे हैं। सोची थे चार छह केरा में काव होई, बढ़िया पकौड़ी बनइबो तो बुढ़िए हमार खाए डारी कुल। हे कोपता बनाई लिया तो सभे पाई जाई थोड़े थोड़े। ए मार दिहा जाए कि छोड़ दिहा जाए, बोल रे केरवा तोरे साथे काव किहा जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, हे बोल रे केरवा तोरे साथे काव किहा जाए। हे, सोची था कि छह ठौरा से काम नाई चले वाला है, लाओ दुई ठो और तूर ली। अब बड़े जने अगर पूछिए कि आठ ठौरा काहे तूरी, छइये काहे रहन, तो कह देबा दादा हम छइये तूरे रहन, चिरई चिरंगन काट के गिराई दिए हुइहैं। अच्छा, बड़ी होशियारिया बना थी। ए, के कह रहा हो छह ठो तूरे? अरे बपई, मोटकी जिज्जी आई गा। के कही से हो, के जा जदवा दी से कि छह केरा खाली तूरे, तनी हम्मे बताओ, हमरे ये मुहा कराओ। अरे दादा, कौन जवाब दी? ये बोलो, बोलो हो, काहे छटक के हो गयो? अरे जीजी, हम नाते छटक के चलिए, हम कनका गड़त रहा, गड़त रहा। अच्छा, तो केरवा का घौदिया काहे हमरे पकड़े रहो जब गड़ों गड़त रहा? देखा तो भैया लोग कौन जवाब दी। अरे जीजी, गड़वा मा चक्के मा जब गड़ा कटवा, चाहे कांटा रहा हुआ, चाहे कोनो गिट्टी रोड़ा, तो पकड़ लिहन केरवा का घौदिया, उतने जोरे नाई पकड़े रहन कि तोरे केरा का घौद टूट के गिर जाए। फुलफुला पकड़े रहन जीजी हथवा से, तने पर तू आए परियू। अच्छा कहो, तू साफे झूठ बोलत ही। जब हम आयन है चक्के मा तो देखेन है तूरे चलियो, ओकरे बाद का कहत ही कि छह ठौरा नाई, आठ ठौरा तूरा, सुनेन है जानियो। जाओ जीजी, असम भाख झूठ भाखत ही, ई कुल नाई कहे रहन। दादा हमरे लालच वालिच तनिको नाई है, ना केहू के चोरी चवारी करी। बस यह इतना जानो कि जब हमरे गोड़वा मा गड़े ला कजनी कांटा रहा कि कोनो गिट्टी रोड़ा रहा, तो बलुक हम यह इतना करन है कि तार वो केरवा घौदिया पकड़े खड़ी होई गयन है। यह एक दाई नाई, हजार दाई कान पकड़ के कही थे जीजी, हम चोरी चवारी नाई करे आ रहन दादा, चाहे वीडियो देखालन से पूछ लियो। अच्छा, अब का मुंह बना लियो, जान पर तुहा हम लाठी मार दिहन दादा। न जनी कान कौन ऐसन नक्षत्र रहला कि हम तोहरे बेरहने के ऊपर आज जो अइबो करेन, तो कान कहाँ से तू अचक के माँ आई गई जीजी कि हम चोरे जानी गयो। बहिनी तो का मुंह बनाए हो दादा, तुहा किया लाठी मार दिहिस पकड़ उदास हो। अरे जीजी, हमार कहे का मतलब यह है कि दादा अगर एको तूरे होई, कचरा कोई छम धरे होई, पकड़े होती तो कहती हूँ। अरे दादा, तो उहे तो हमहू कहित बाटी, कहाँ जब तुहे तूरे होती, एको अचरा कोई छम तोहरे देखे होई, धरे होती, तो कुछ कहबो करित, हम तो दादा तुहे कुछ कहतो तो नाई है। हाँ जीजी, ऐसा हम चोर वोर ना जाना करो। अच्छा, कुल बात छोड़ो, दखिना है, पहले ई बताओ कि हरिया झिनकुक बप्पा आए रहे, कहाँ कहाँ चला गए, हेरत हेरत जीव का चाहे कि मने दोनों लड़के इतना चिल्लात है कि काव कही, एक ठो भाई होत तो नीक रहा हो, ज्वाला होई गई विपत। या हमारे जीजी, अरे लग से तो नाई, लेकिन दुरवै दुरवै से देखेन है बड़े जनिया का मुड़वा पहिया, अरे एक दर्जन केरा पियर पियर धरे जात रही घरे कोरिया। हमें लागत है जीजी तू ये हरिया आए, वो हरिया में घरा पहुँचे। अच्छा जीजी देखा, तू आ ललका जीजी दोनों जनी हमरे ऊपर रिसियालू, लेकिन देखा हमार बतिया सही नाई भा, देखे ना रहन सपना के तोहरे जोड़ा लड़के भा, देखो नाई भाई जोड़ा। ई नाते तो कहिला भली भा तू अपन सपना देखो, ओखो तो अपने जाने रहो, ना बतावा करो। कानी कहीं तोर सपनवा देखल का देखी नहीं, एकदम सही हो जात है। अरे हमारे जीजी बड़ी भागदौड़ रही हो। का हो तोहर गटैया बाझत है बोलत हो? हाँ जीजी, कबो कबो ऐसे ही खिच खिच हो जात है गटैया में। ऐसे करे परत है। जानत है जिज्जी, अरे यह कहा जात रहनी कि बड़ी भागदार है उ जिज्जी। अरे यह साइड टोला मोहल्ला मा जही के नाते बाते मा सुनो, तही के बिटिये, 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 बिटिये होत ही। तू ही एक ठो रही कि तोहरे जोड़ा बेटवा भाई। हाँ रे दखिनहिया सही कहे। चलो खिलाया दखिनहा लड़कन का। ए हमारे जिज्जी, एक रोज कहिया अइबा ललका जिज्जी का लइका, आज तनिक मौका नाई है। ए हमहू रे देख बाती बाती मा भुलाई गई। अरे दादा, जाई जाई देखी झिनका का बप्पा लड़कन का संभरता तो हाली से कुल काम निपटाई लेते। जिज्जी, जहिया कहिया ज्यादा रोवा लड़का लड़का तहिया बोलाई लिया करो, चलिए बा कराई देबा काम। अच्छा ठीक है, कहिया झिनका का बप्पा जतो यहाँ बाहर जइहैं और नाई हमरे क्यों रही लड़कन देखैया तो बोला ले चली आए। ए हमारे जिज्जी, जुरती नहीं बा। अच्छा ठीक है दखिनहा, हम जाते, चलबू हमरे साथ? नाही जिज्जी, अपने घर की कहीं ना ले चलो, ना तब बैठे क परी तो बड़ा काज हो जाई, बूढ़ा चिल्लई है, पूरा काम परा है अभी करक। ठीक है तो हम जाते बहिनी, लड़को रोवत हई है हो। हमारे जिज्जी, अरे लपा की जा, रोत तो होबा करिया दादा लड़के। ठीक है, कहिया आया तू ललका। हाँ जिज्जी, अइबा। जा ये तक केरवा नाई बदम रहे हमरे। केरवा तोका ना देखी तो चैन हमें आवत नहीं है, और कौनो तरकारी मन भावत नहीं है। हाय रे कोपता कैसे बनाई, हाय रे कोपता कैसे बनाई। ए हे, अरे जिज्जी का? ओ दखिनहा, तू हमही का उल्लू बनैबू नहीं, तू सोची चली गई हैं, हम लुकाई गए रहन। ये हमारे जिज्जी, हम खाली केरा पकड़ के गावत रहन दादा, तू फिर हम चोर जानियो। काहे केरा पकड़ के गवासी लाग रहा हो तोहरे? ये हमारे जिज्जी, जैसे तोहरे नंदी चंपा फिल्मिया में शूटिंगिया पाई गई, वैसे हम सोचन देखी केरा पकड़ के शूटिंग कर पाए कि नाई, तो आज हम आवत रहन। हाँ, बच गए। अरे फुरैया दखिनहिया, अच्छा चल चल चल, हम तो जानी कि हमार तोर लेबे अब की केरवा ता। अच्छा ठीक है, तो हम जात हई। जिज्जी चल, ऐसे तोहरे ही रहिया कहीं चली चलब, हमहू नाई जाब ऐसी। आओ आओ झट से। देखा तो सब जनी, हम नहीं सोचे थे दादा कि इतना ललचान है तो ला दे दी दो ठो तोई के। चला जिज्जी चला।